सेजरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे जीजा अवैया, जीजा अवैया, मोरे जीजा अवैया। अटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे जीजा अवैया। कैसे रे झिनकी, बड़ा गाना गावत हो, आज तोरे जीजा आवत है का? हाँ दीदी, आज हमरे जीजा आवत है। कवन जीजा? छोटके जीजा कि बड़के, कि जौन बम्बई में यहाँ रहत है? अरे दीदी, छोटके जीजा हमरे आवत है, जौन घरा रहत है। के बहिनी? वही जो तब की होलिया में आए रहे? हाँ, हाँ दीदी, वही जीजा आवत है। अरे बहिनी, तुसे का बताई, तब की आए रहे हमरे अतना रंग लगाइन, अतना रंग लगाइन कि एक आध हफ्ता नाई छूट। और रंग लगावत के जाने हो काव किहिन है वह? नाई जानेन दीदी, काव किहा रहे जनाओ। अरे बहिनी, रंग लगावे के बहाना हमार गलवा यही मेर मीजिन, यही मेर मीजिन कि लाल लाल टमाटर होई गवा रहा गलवा हमार, और 2 रोज तक भभान रहा। तुसे का बताई दीदी, वो बहुत मजाकिया है। जब अपने नैहरे में रहन, वो पहुँच जात रहे, तो खुशी का माहौल बन जात रहा। और वो इतना मजाक करते रहे दीदी, इतना मजाक करते रहे कि सब हंस हंस के लोट परत रहा। मारेला ताना सोनार बालमा, मारेला ताना सोनार बालमा, काहे ले अइला पैजनिया उधार बालमा, काहे ले अइला पैजनिया उधार बालमा, हाँ उधार बालमा, हाँ उधार बालमा, काहे ले अइला पैजनिया उधार बालमा। कैसे रे चमेलिया, बड़ा गावत बजावत आवत हो, का उधार ले आए देवरू हमरे? अरे कुछ नाई हो दीदी, ये हमार पैलवा टूट रहा, तो उनसे कहन कि जोड़वाए दियो, तो वे कहते हमरे रुपया पैसा नाई है, यस वस इधर उधर के बहाना बनावत है। अरे कुछ सुनियो तू? नाही दीदी, हम तो कुछ ना सुनन, काहे काव है? अरे झिनका के जीजा आवत है, जौन तब की होलिया में आए रहे। हाँ? अरे वही दीदी, जे रंगा लगाव लगत गलवा लवा मीज के लाल कइ दिहिन ना, हाँ? अरे हाँ, हाँ, चमेलिया, वही, वही, वही आवत है। अरे भक्तियो दीदी, वह बहुत मेहरा रहे, वही मेहररुआ के बीचे में बैठत रहे और जौन में ठुल्ला मार मार बतुआत रहे कि काव कही। अरे चमेली, तो बच के रहा, वही फिर आवत है, वो तुम्हें बहुत मोहात है। जब इनसे गए रहा, तो घर जाए के बहुत बखान करत रहे तहार। अरे भक्ति बहिनी, रहा दे तू हमार मजा लिए कहिया, हमका मोहात है कि बड़की जिज्जी कहिया। अरे नाई, नाई बहिनी, तुम्हें दोनों जन का बहुत मोहात है। अरे तोरे याद है झिनकी, जौन वो गनवा गावत रहे? कहला कि रेडी रखे पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो, खूब मटकाई के कमर पतली, हाँ, हाँ, खूब मटकाई के कमर पतली, सैया मारेला, बलमु मारेला, सैया मारेला गड़हिया में गोरहिया मछरी, सैया मारेला गड़हिया में गोरहिया मछरी। वाह ले झिनका, आइ गे तोहरे जीजा, यह तो गनवा गावत रहे पूरे दिना। आइ गे भगवती गाड़ा, जब एका पढ़े लिखे कहा, तो एका नानी माई मारे लागत ही, और एका खाली गावत कह दियो, और गाँव भरे में यहाँ लफंगवन के निहाय घूमे कह दियो। पढ़ लियो भैया, पढ़ लियो, जौन तोहरे बाप बम्बई में बैठा है, जहिया वो अइहें कुल तहार करामात उनसे बताए देबे, और तुहे मार के तहार पूरा नसिया ढिलवाए देहें। यार मम्मी प्लीज, हम तुमसे कितनी बार कह चुके हैं कि हमारा मन पढ़ाई लिखाई में नहीं लगता है, तो कृपया कर पढ़ाई लिखाई का नाम लेके हमारे दिमाग की माचिस मत जलाया कीजिए। हमारा मन गुंडई में लगता है, हमारा मन लफंगई में लगता है, हमारा मन नेतागिरी में लगता है। हम एमपी एमएलए बनेंगे। पढ़ाई लिखाई करके हम वो 8-10 घंटे की नौकरी हमको नहीं जमती अम्मा। हम तुमसे कितनी बार कह चुके हैं, लेकिन तुम यार मानती नहीं हो अम्मा, क्या कहें तुमसे। अरे ये हमार दइयो, अरे सुनत हो बहिनी, कैसी कहत है, कैसे दीदा चप्पल भया देखो, कहते हम गुंडा बनबे, का भगवती माई उठाए के लिहा चली जाए। भाग भगवती गाड़ा, भाग ऐसे, ये गुंडा बनी है, भागिन जाए ऐसे, नहीं तो गोड़ा हथवा तूर के तहारी कोठरिया में बैठाए देबे। भागे दियो भैया, भागे दियो हम्मे। हमार अंग्रेजी बोल लागत है हम्मे बड़ा महंग पड़ जाए, लेकिन हम तो जाइत बाय, लेकिन तोहरे सभे बिना सब्सक्राइब किहे कहूँ जायो ना, और वीडियो का लाइक कर दियो और कमेंट कइके जरूर बतायो कि वीडियो कैसे लाग। ठीक है भैया बहिनी।